चाची नमस्ते, किराए पर कमरा खाली होए का चाची? हाँ, खाली तो है। वैसे तू दू जने यहाँ के? हम दोनों जने भाई बहिनी यही और हियाँ पढ़े के लिए शहर में पठाए यहाँ हमार मम्मी पापा। वैसे लागत तो ना है शकल से कि दोनों जने तू भाई बहिनी है। तो का लागत ही चाची हम दू जने? अरे कहाँ तोहार बहिन गोरी गोरी और तू एकदम जैसे तावा का पेंदी करिया करिया बाट्या, तो कैसे केहू देख के कहि दे कि तू सगे भाई बहिनी है दोनों जने? बहिन जैसे चांदी चमकत ही और तू जैसे काली जामुन चमकत हो। अरे अब कुछ भी होए चाची, यही तो वही दोनों जने भाई बहिन यही, और का बताई तुहें। हाँ, तो हम कमरा के लिए बतावत रहन कि हमरे यहाँ जौन कमरा खाली है, उ 2000 पर है। बिजली पानी अलग से देक परे, जितना बिजली जलइबे, ओके बिल देक परे, जितना पानी खर्च करिहो, ओके बिल देक परे। त बड़ा महंग है चाची, कुछ कम कइला, इतना हम सब ना दे पइबे। एक तो हमार माई बाप जौन हैं गरीब हैं, कौनो मेर पढ़ाइन के किहे हैं, शहर पठाए हैं, अब इतना कुल किरावे में दे देब तो काव खाब, काव ट्यूशन फ्यूशन पढ़त जाबे, आ मम्मी पापा के सपना कैसे साकार कै पेबे? हे, महंग के बात करता, तुहसे पहिले 2500 रुपया प्लस बिजली पानी दे वाले मिला रहे, लेकिन हम उनका कमरा दिहे नाय। हम सोचे कौनो सज्जन परिवार मिल जाए। वैसे तोहरे परिवार में के के है? ना ना चाची, हम सब पढ़े वाले लड़कियां नहीं, हमरे सबके बात समझा। माई बाप हमरे सबका कैसे रहे भर के खर्चा देता, कौनो कमाए वाला ना हुई हम सब। तो एक काम करा चाची, कुछ कम कइला, ज्यादा ना है। हमरे परिवार में केवल हमार मम्मी है, पापा हैं और हम दू जने भाई बहिन यही। अच्छा चला ठीक है, तोरे सबके ना हमार ना तोहार, जैसे 1500 तू कहती है और हम 2000 कहते, तो ना तोहार ना हमार, 1700 रुपया होई है। ठीक है ना, अब खुश होइ जा। चला कौनो मेर 200 रुपया और बढ़ाए के दे देवा करब चाची हम सब। अच्छा एक बात और सुन ले जा, कमरा तो लेत हा, तोहरे हियाँ केउ बाहरी आवे जाए वाले के ना एंट्री है। दूसर बात ई ना कि हमरे चाचा के बेटवा आवत, हमरे चाची के बिटिया आवत है, हे ना आवत है, ते ना आवत है, हित्र मित्र बहुत ज्यादा ना है। महीना में एक बार तोहार मम्मी पापा आ सकत है, एक रात रुक सकत है। और सबेरे 5 बजे हम मोटर चलाई थी, एक बार पानी भरा जात है, एक जने उठ के पानी भर ले। ई ना कि जब 10 बजे सोए के उठा तब पानी भरा। काहे से पिछला किराएदार हमरे ऐसे पढ़े लिखे वाले लड़के रहे हैं और वह एका ना किहे कि पानी भर ले, पूरा दिन परेशान करत रहे। आखिरकार हमें एक महीना में कौनो मेर खाली करवावे के पड़ा, काहे से हम एडवांस ले चुकी रहन। और एक बात ध्यान से सुन ला, कमरा ले के लिए आप सबका राशन कार्ड, वोटर कार्ड और आधार कार्ड तीनों देक परे पुलिस वेरिफिकेशन के लिए। अच्छा, वेरिफिकेशन हमरे सबका करवावे के परे आपके यहाँ कमरा लेहे पा। हाँ, भगवान न करे कौनो अनहोनी होए, कौनो दिक्कत परे, कोई परेशानी होए तो तोहरे ऊपर हमका कुछ करे के पड़े या हमरे ऊपर तुहका कुछ करे के पड़े। जैसे चाची, हम ना आपन कागज तो तोहरे लगे जमा कइ देबे, लेकिन तोहू का तो हमका आपन आधार कार्ड और पहचान पत्र दे का चाही। काहे जैसे तू हमार कागजवा लेत यहाँ अपने सुरक्षा के लिए, तो हमहू का तो अपने सुरक्षा के लिए तोहार लेक परे। हम काहे देबे? ई तो मकान मालिकन के रूले आटे। हम काहे के देई आपन आधार कार्ड, आपन बिजली के बिल, आपन कागज तुका? हमरे मकान के बारे में तुका का मतलब? हम तुका राखत है, तू हमका राखत है? तब तो हमार तोहार सौदा ना पटे। आखिरकार तू इंसान हो, तुहका हमसे डर है और हमका तुहसे डर नहीं है। अरे ना ना चाची, हम एडजस्ट कइ लेबे, कौनो दिक्कत ना है। हम अपने मम्मी का कहि देबे राशन कार्ड तो ना आवे, ओके फोटो भेज दइहे, उ चल जाए ना, और आधार कार्ड है हमरे लगे, वोटर कार्ड, ओका लइ लिहो। तोहरे जबान पर तो बिटिया हमार किराया पर कमरा दिए के मन कहता, लेकिन जौन तोहरे ये भाई का जबानी है ना, एकरे पर तो हमें बिल्कुल ना दिए का जीव कहता है। अरे, एक बात ही ना करा, ये ऐसे पागल है, कौनो मेर राख ले चाची। हाँ, तो कल से आए जा। कहाँ है तोहार सबके सामान वामान, ले आवा। हमरे सामान वामान ज्यादा नाहीं है चाची, आज देख के जाबे तो कल पापा के साथे अउबे। चला ठीक।